पिंजरा, पुरान होई जाई धीरे धीरे पिंजरा। बीत जइहैं रतिया, बिहान होई जाई धीरे धीरे पिंजरा, पुरान होई जाई धीरे धीरे पिंजरा। यह देखा, कहिया से एतना बाँस परा बा, एका कहन समकिया समकिया टाँड़ा पे धइ लिया। मुला जब कहा ये मेहरारून सुने हुए, लावा हमहीं उठाए के धइ दी, नाहीं कउनो धरिहैं ना। दिन भर उहै मोबाइल लेहे परी रहिहैं सब जनी, दिन भर मोबाइल। का जनी का वही मोबाइल में देखती रहथिन। एकदम मारे हैं, दिमाग खराब कइ देहे हैं। एक काम नाई ना कि अपने मन से कइ लिहैं ये सब जनी। अरे बहिनी, जब कहे प नाई करती, तब अपने मने काव करिहैं एन्हन। केतना नकसान होइगा, पैरा तब कुल खराब होइगा, लकड़ी में तब मारे दिउकी लागी गई। का जनी कहाँ से आय आय हमरे सिरे लागी गई। अरे हे अम्मा, हना लिया, तोहार फोन आइ बा, जहाँ पावत हू तहाँ धइ के चली आवत हू फोनवो। केकै हुए? अरे हमें कवन पता बूढ़ा केकै हुए केकै ना, हना लिया बोला। हेलो, अरे हम राम बझावन बोलत हई। उहै जवन आपके लड़कवा के देखवरिया करवाए रहन है। अच्छा अच्छा भइया, बतावा। हाँ, तो आपके लड़कवा के फोटो वोटो आपन देखाए रहन लड़किया वालन का, तो उनके सबका तो लड़िका बहुत पसंद आए बा। और घरो दुआर बताएन तो भाई वो सब लड़िका पसंद कइ लिहे हैं, घरो दुआर पसंद कइ लिहे हैं। अच्छा, ई बतावें, जौन फोटोया भेजे रहन लड़किया के, आप सबका लड़किया पसंद बा? हाँ भइया, लड़की तो हमका बहुत पसंद बा, ऐसा लड़की हम हेरतिन रहन है। अच्छा, ई बतावा, लड़कवा तुहें जमत बा? हाँ हाँ, लड़िका पसंद बा, हमहू पसंद बा और लड़की के घरे वालों का बहुत पसंद बा, तबे तो हम फोन किहे हई। तो बतावा, रिश्ता पक्का समझी? हाँ हाँ भइया, हमरे तरफ से रिश्ता एकदम पक्का समझा। हाँ, चला फिर ठीक बा भइया, हमहू अपने वारी का पंडित बलाए ली और लड़किया वाले कह दिया, वनहू अपने वारी का पंडित बलाए लेइहैं और लइके चला अइहैं हमरे दुआरे एक दिन, आपन दिन बार कुल धइ लिया जाए, तब वही लागे आगे प्रोग्राम तैयारी सब हुए। ठीक बा, हम लड़की के बाप से बात कइके आपके लगे फोन करीत हई। चला ठीक बा भइया, फोन कइके बताया। हाँ, अब धरा फोन। लइके जा फोनवा, अब खड़ी काव है? बियाह तो फिक्स कराइ लिहन अपने छोटके बेटवा के। अब चली अपने दूनो बड़के बेटवन से बात करी कि कैसे का होए। गाड़ी घोड़ा बुक करे के बा, सर सामान लिए के बा, जर जेवर खरीदे के परे, कुल कैसे का होए, कुल चली राय सलाह ली। ई सरवा ठंडी के दिन मा कैसन दिन बीत जात है, कुछ पता ही नाहीं चलत है। महीना भर काम करा भइया, और पैसा कौड़ी आवत है, पता ना कब कैसे खर्चा होइ जात है, कुछ पता ही नाहीं चलत। का रे माई, आज काहे इतना परेशान देखात है? अरे भइया, उहै रिश्तवा जवन देखे रहन छोटके की ताईं, आज फोन किहे रहे हैं, कहिन फाइनल बाय। हाँ, छोटका त पहिलवे से लड़किया पसंद किहे रहा, अब उनके घरे वाले मानि गा है, तब कौन दिक्कत बा तहिका? तैयारी कर, बियाह होई छोटकिया के। अरे भइया, कुछ रुपया पैसा जुहावत जाबा सब जने कि वैसे बियाह होइ जाए? अरे माई, त रुपया पैसा के टेंशन ना ले। अरे हमार इतना भारी क्रेडिट बा ना, ऐसे हम केहू से भी मांग लिया तो लाख 2 लाख रुपया हमें ऐसे सब फेंक के दे देइहैं। हाँ, जिंदगी भी है कर्जा उधार लिए के कोशिश कर्या, कर्जा उधार ना लिए के बा। अब भाई समय बाटे, कमाए कमाए पैसा जुहावा, ओकरे बाद फिर वही लागे बियाह बढ़िया धूमधाम से करा अपने छोटे भाई के। ठीक बा माई, तै चिंता ना ले, हमरे छोट भाई के बियाह हुए, जेतना खर्चा लागे सब हम खर्चा दियब, तै परेशान ना हो एकदम। चला भइया, तू तो मानि गया। अब तिनची छोटके से कहि दी, उहो आपन कुछ जुहाई जुगताई दिए, नाहीं कहाँ ले अकेले तू करबा। छोटका तिनची मूड़ी बाय, देखा, दियत है कुछ कि नाहीं दियत है। अरे माई, हम तो छोटके के बारे में सोचे नाहीं रहे। का रे माई, छोटका पैसवा ना दे बियाहवा मा? 10 लाख लागत है बियाहे मा, 5 लाख हम दे दियब, 5 लाख छोटका दे दे, बढ़िया, खूब बढ़िया धूमधाम से बियाह होइ जाए। हाँ भइया, मुला वही वसे पूछे नाहीं है ना, तो का पता चले। चला वसे पहिले पूछी। चल ठीक बा माई, जा वसे पूछ ले। अगर मान लिया उ ना दे ना, तब तो टेंशन ना लिहे, हम पूरी खर्चा देखब। ना उ एको पैसा दे तो हम 10 लाख रुपया हमहीं लगाई दियब। मुला अपने छोट भाई के बियाह खूब धूमधाम से करब। हाँ माई, तै टेंशन ना लिहे, हम तुअर बड़ा बेटवा होई, हमसे जतना होइ पाए वतना हम करब, तै बिल्कुल परेशान न हो। चला ठीक बा भइया, जा तू खाना वाना खा, जाई हम छोटके से तिनची पूछी आई। रहा उछिन्नी गाड़ू, देखित कैसे 10 लाख रुपया दियत। चली भइया, तिनची फरहर भा बा, कोयर वोयर बाली ली। घाम लाग बा, तिनची झुरान उरान बाटे, काट ली मशीनिया मा, नाय सारी कटाबो नाय करते। अरे ए भइया, सुन, सुन, सुन पहिले। कहा बा रे माई? ए भइया, कोयर बाले जात है ना? हाँ माई, हाँ, कोयर बाले तो जात है। ए भइया, हमका बड़ी टेंशन होइ गए बा, तोहरे छोट भाई के बियाह धराए देहे है, अब कैसे का होए, हमरे कुछ समझ में ना आवत बा। तो का भा माई, धराव बियाहवा? अरे भैया, उहे तो कहत हई, कुछ पैसा कौड़ी कमाए के धरे हा, कुछ कमात वमात है? बियाह में लागे ना पैसा। अरे माई, तैं बियाह धराव और रुपया पैसा के टेंशन ना ले तिनचौ, तुरंत हम व्यवस्था करत हई अम्मा, अब पैसा हम दियब। ए भैया, 10 दिन में 50,000 चाही, बड़ी इच्छा ठान देहे हई। माई, तैं बड़ी इच्छा ठान, हम 50 ना तहिका 1 लाख रुपया देबै। वाह भैया, ये ऐसन बेटवा रहे तब कवन दिक्कत ही रहे। चली भैया, अब कुछ व्यवस्था करी, जाई सोनार का बला वला ली, कुछ टीका मीका बनवाए दिया करी ताई। और हे भैया, छोट भाई का बियाह हुए, तिनची धूमधाम से करत जाया। अरे माई, तैं बिल्कुल टेंशन ना लेहे। माई रे, तैं जवन गहना कहबी, 1.5-2 लाख का जवन गहना गुरिया होए, ओका सब हम बनवाए दियब। और गाड़ी घोड़ा जतनी लागे, वहू को बुक कइ दियब। रथ, डीजे सीजे, जितना सब कुछ अगड़म बाइस लागत है, वहू हम व्यवस्था कइ दियब। और प्रीत भोज में इतना तगड़ा बफर लगवाउब कि गउँवा वाले खाए खाए अघाई जइहें। चाहे बड़का भैया एक्को पैसा न देइहें, तबो हम पूरा खर्चा अपने देख लियब। बस भैया से कहि देहे, खाली देखभाल कइ देइहें बस। अरे भैया, तब तो बहुत बढ़िया बाटे। राम देखात है भैया, हम तो यही टेंशन में मरी जात रहन है कि हमार भैया कमात है, एक्को पैसा हमें ना दियत है कमाए कमाए। का जानी हमरे बेटउआ के बियाहवा में देइहें कि ना देइहें। इहे सोचत रहन भैया, का जानी तू सब कमाए के धरे अहा कि नाय धरे अहा। अरे नाही माई, तैं टेंशन ना ले, सब होई जाए, पैसा कौड़ी हमरे सब बटोर के धरे है। चला भैया, फिर चली तैयारी वैयारी कइ ली, चली तोहरे बुआ उआ के लगे फोन कइ दी, तोहरे मौसी वौसी के जनाई दी, कुछ वनहु सब जनी मदद कइ देइहें। अरे नाही माई, मदद वदद ना मांगे केहू से, बस खाली कहि देहे कि 10-15 दिन के पहिले चली आवत जइहें बस। हे माई, गंगापुर वाली बुआ का 15 दिन पहिले बलायु, वो बहुत बढ़िया, बहुत तेज काम करत हिन, सब व्यवस्थित कइ देइहें। हाँ, हाँ, भैया, जेका मन कहे वका बलाई लिहा सौक से। अच्छा, अब तू जा, कोयरवा बाली लिया, हमहू चली, कुछ व्यवस्था करी। हेलो, हाँ भैया, अरे भैया, हम ई कहत रहे ना कि जवन 1 लाख रुपया तुहका देहे रहन है, वका हमें बिहान परसों में चाही। नाही, नाही भैया, तुहैं फिर जरूरत लागे तो फिर हमसे लइ लिहा, मुला अबहीं यही समय हमें जरूरत बा, तो बिहान हमका लाइके दइ दिया। हाँ, हाँ, हाँ भैया, बस यइसन हम चाही थी, जेका दी वो वसे मौका पे हमें मिली जाए, तबे नीक लागत है लेनी देनी। चला ठीक बा, फिर धरा भैया, आज रहै दिया, बिहान लइके आया। हाँ, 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 ठीक बा, धरा। कहो हे झिनकू के बप्पा, कैसन अम्मा से बियाहे वाहे के बात करत रहे हा? काव भारे मोटकी, छोटके के बियाहे के बात करत रहन, और केकरे बियाहे के? त छोटकू के बियाह हुए जात बा त अम्मा करिहे ना, तू का बीच में टांग अड़ावे कूदा रहत है हरदम? पगलान है का रे मटकी, माई कहाँ से पाई पैसा? 5 लाख रुपया हमरे हिस्सा में आए बा, 5 लाख रुपया हम दियब। अरे मोरी मैया रे, 5 लाख! अरे मोरी बहिनी, यही तो ऐसे कहत है जैसे 5 लाख खिलवाड़ हुए। हामी तो भर दिया 5 लाख दिए का, कहाँ से आए 5 लाख, कहाँ से दिया बा? केस कहाँ से लगाऊ? मटकब धरे ना है, हमार आपन पैसा दियब, और कहाँ से लगाऊ? अब्बे 10-20 हम मांगे लागी थी, तो तोहरे नाय निकलत उछिन्नी गाड़ू। अब भाई के बियाह ताई 5 लाख दिए जात है, 5-5 लाख रुपया लगाए चला है भाई के बियाह करे। हे, हमसे ज्यादा बोलियो ना मटका ना, अब्बे जमाए दिए बा का ठौरे। गटई म, काने म, नकुना म, कुल जगह ही सोने के पहिर पहिर झमकावत हू, के बनवाए के देहे बा? हम अपने नैहरे पाए रहन, तू नाय गढ़ाए के देहे है, जाने? हाँ, बड़ा नैहर से पाए रही हू। हे, ज्यादा ऐठा ना, एक ठो गढ़ाई दिया त इतना बोली ना मत सुनावा। हाँ, तब का कहती है नैहरे से पाए रहन है? बनवाए लेइहैं हमसे, और मोटका नैहरे के नाव लगइहैं। हमार माई देहे हैं, हमार भौजी देहे, हमार भैया देहे, हमरे हे वही देहे हैं, हो वही देहे हैं। सुना हमार बात कान खोल के, बियाह नाय करावे के बा, बियाह हुए चाहे चूली भाड़ में जाए, पहिले हमरे नाव 5 लाख रुपया चला जमा करा। अबहीं तक एको पैसा हमरे नाव जमा नाय किहे है। ए मोटकी, तै ज्यादा दिमाग ना लगाओ, चल भाग हियां से, जौन हम करत हई तौन करे दे। कैसे भागी हियां से? तू अपने मन के करबा? जब बूढ़ा है अबहीं बियाह करे ताई, तो तू का करे पैसा खर्चा करबा आपन? कल्ले में चल के हमरे नाव पैसा जमा करा, और जौन हम कही तौन हमरे ताई खरीदा। 5 लाख रुपया तुहे खर्चा नाय करे के बा अकेले। तोहार माई जहाँ से मन कहे तहाँ से बियाह करिहे, तुमका कूदे के ज्यादा जरूरत ही नाय ना, बताई दिया था। अब्बे दिया मोटका बका धात है ना, सही होई जाब। का एक आध हाथ देबा, चाहे तोहार माई करे, चाहे छोटकू करे, तू का करे कूदा है? ए, लगाई दई है, ये नहीं बाटे बियाह करे ताई, और क्यों नाई बाटे? हमरी ताई तोहरे पैसा नाई रहत, भतीजे के बियाह परा रहा है, पैसा मांगत रहन तो तोहरे निकरा नाई है। कान खोल के सुन लिया, तुमका छोटकू के बियाह में पैसा नाई दिए के बा, नाई दिए के बा, नाई दिए के बा। तो तहू कान खोल के सुन ले मोटकी, दियब पैसा, दियब पैसा, दियब पैसा, दियब, दियब, दियब। दिहा रुपया, देखी त कैसे रुपया दिया था। वहीं बूढ़ा जाए, बूढ़ा अपन करे जहाँ से मन कहे बियाह। हाँ, हाँ, आए हऊ भदियली अस मुँह लइके, बूढ़ा कहाँ से करिहैं? कहाँ से करे हमार माई? हमार माई कमाए जाती बिया? कमाए जाती हुए चाहे ना जाती हुए, जहाँ से मन करे तहाँ से लइ दइ के करबे करिहैं। हाँ, हाँ, बूढ़ा के बेटवा ना आया है, बूढ़ा के बेटवा कमात ना आया है, बूढ़ा चलिए कर्जा उधार माँगे सबसे। कर्जा उधार माँगे, चाहे जहाँ से मन कहे तहाँ से करे, समझ गया? लेकिन तुमका पैसा हम दिए न दिए। कहा था, चली जा मोटको हमरे सामने से ना, फिर अब्बे लगाए दियब दुइ चार चमाटा। ये हमरे छोट भाई के बियाह हुआ जात बा, त तुम्हारे हो कचाहिन ना दे है यू। हाँ, हाँ, नाहीं पैसा दिए के बा, नाहीं पैसा दिए के बा, नाहीं पैसा दिए के बा। कहा था, भाग ले, भाग ले मोटकी, भाग ले हमरे सामने से। मारे हवे एकदम कचाहिन उठाई दे है। दिहा हैया कटौनू, दिहा पैसा तब बताओ। बतावा भइया, हमार एक ठो छोट भाई बा, ओकर शौक से हमरे सब बियाह करे जात हई, त मारे हईन एकदम परेशान कइ दे हईन। ये मेहरारू हुआ कि मेहरारा? मूड खराब कइ दीस मोटकी। चली देखी कौनो काम करी। अरे बहिनी, हम ई का सुनत हई, हमरे देवरे के बियाह हुअत बा का? चली अपने मन से पूछी त। अरे हे, सुनत हा हो, तनी बहरवा निकरबा। कोहो, बड़की दीदी और बड़कनू कैसन बियाहे ताई झगड़ा करता रहे? अरे मालकिन, वही छोटके भाईवा के बियाह ताई भवा ना, तो वही चक्कर में लड़त रहा वही आपन। अच्छा, कुछ पैसा वैसा के बारे में झगड़ा करत रहिन का? हाँ, वही कहत रहे हम पैसा दियब, वही कहत रहिन हम पैसा ना दियब। हाँ, यही ताई लड़त ही रहे दोनों जने। अरे पगलाए वगलाए गा है भइया का? हम खुद 5 लाख रुपया ब्याज पे लइके दिया थई, तो वही ना देइहैं। का कहा, 5 लाख रुपया तू बियाहे में दिया था? एकरे माने तू हमका तबाह करे पे लाग है का? कोहो उछिन्नी गाड़ू, खेती बाड़ी कुल पैसा, पेड़ पालो बिके वके कुल पैसा, हियाँ तक कि अपने पेंशनी तक के पैसा बूढ़ा बड़कनू को उठा उठाए दिए दिए हैं। और तू चला यहाँ छोट भाई के बियाह में 5 लाख रुपया दिए। काहे? तू का चाहती है, अपने भाई के बियाह में हम पैसा ना दी? नाही, नाही दिए के बा तुमका पैसा, हम पैसा दिए ना दियब, एक चवन्नी ना दिए दियब। हमार मनसेधू हुआ तो तुमका जैसे हम कहब वैसे तुम्हें करे के पड़ी। अच्छा, तो अब हम तोहरे हिसाब से चलब। हमार बियाह होइगा, भैया के बियाह होइगा, और अब छोटकन के बियाह ना हुए, हमरे सबका कौनो फर्ज ना आई ना। नाही, नाही दिए के बा पैसा, अगर अपने मन का किहा तो फिर ठीक है ना, पहले बताई दिया। काहे ना पैसा दियब? हमार छोट भाई हुए, काहे ना पैसा दियब? दियब हम पैसा। पैसा दिया बा भगवती का लूटू, पैसा दिया बा। अरे, अरे, अरे माई रे, अरे, अरे, छोड़ बरवा, छोड़, छोड़, अरे, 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 छोड़ बरवा। पैसा दिया बा, जितना मुड़े में बार बा तहर कुल उखाड़ लिए बा का, बताई दिया था। अरे माई, अरे, अरे, छोड़ दे रे, छोड़ दे, अरे, छोड़ दे बरवा, अरे बाप रे। अबहीं तो बरवा उखाड़े है, अबहीं तुमका मरबो करब, अगर पैसा दिए का नाव लिहा तो। बतावा, अपने लड़कन बच्चन के बारे में, हमरे बारे में नाहीं सोचत है, भाई के बियाह करे चला है। करे ई बताओ, इतना तक कचाही नाधे है, हम न दिया, भैया न देइहैं, तो माई कहाँ से बियाह करे? हम ना जानित कहाँ से करिहैं, जब भीख मांग के लेके आवे, जहाँ से मन कहे तहाँ से करे, ओसे हमसे ना मतलब। बतावा, 5 लाख रुपया फोकट के आवत है का? अच्छा हरामजादा, माई हमार हमरे सबका बियाह कई दीस कैसे कैसे, तो हमरे सब छोट भाई के बियाह ना करी? नाही, नाही करे के बा। बूढ़ा करिहैं जहाँ से मन कहे हुआँ से। बतावा, एक एक पैसा हम बचाए बचाए धरत है कि हमरे लड़कन बच्चन के कामे आए। हाँ, शौक नाहीं आपन पूरी करित। काने महका नाहीं खरीदत है। हे गोड़े महका पायल टूटी का बाबा का नाहीं लियत है। मुला, ये चला यहाँ 5 लाख रुपया भाई के बियाहे में दिए। अगर तू पैसा देबा उछिन्नी गाड़ू, तो मट्टी के तेल डाल के तुहे फूकिन दियब। तुहे फूक दियब बर जाबा, अपने ऊपर मट्टी के तेल डाल के फूक लियब बर जाब। हाँ जा, तहिका जौन समझ में आवे, तहीं तय कइ डरा। बोला हम भाई के बियाहे पैसा दियब तो दियब। दियब उछिन्नी गाड़ू, देखित कैसे दिया था। परीक्षा के दिन लगचान चला आवत बा, अबहीं कुछ पैसा कौड़ी के व्यवस्था नाहीं किहिन बेटा हुए, का हम बताई। हे माई हे, करे माई, मोटकी त नाहीं नहिया कहूँ? नहीं भैया, गई बा खेते। अच्छा हने ले माई, 50,000 रुपया ले धर और परीक्षा कराओ बढ़िया को धूमधाम से। अरे लावा भैया, तू तो हमार चिंता दूर कइ दिहा, बस यही ताई हम सोचतिन रहन है। अरे माई, ते हमरे सबके रहते कौनो टेंशन ना लिया कर, हम सब देख लिया बाई। चला ठीक बा भैया, जा खाना वाना खाई लिया, तब कहूँ बहरी आया। ठीक बा अम्मा, लइ जाता पैसा धर, और हम जाती खाना वाना खाई ली। अच्छा, त मेहरारू चोरी चोरी बूढ़ा के पैसा दिया है। चला था इनके मेहरारू से बता। बतावा, हमारी चोरी चोरी माई के अपने पैसा दिया है, हैया काटू। आज इनके भद्दरा हम उतार ली थी। अरे आवा मालकिन आवा, कब से हम तुहका हेरत हई। चला खाना परसा भाई, बहुत जोर भूखी लागी बा। खाना ना, तुहका आग दियब। अरे काव भा रे मोटकी, काहे तय भड़की गई? भड़की नाहीं गई है, अब्बे देखा यार तहार हम भद्दरा उतार लियब। अरे काव भा मोटका, काव कइ देहे है तू हमार भद्दरा उतर? काव नाहीं किहे है, जवन किहे है तू खूब नीक के जानत है। अरे मोटका, कुछ तो नाहीं किहे है, अन्ना से भड़की है। नाहीं किहे है कुछ? काव किहे है मोटका, का बहुत ऐंठतिया है? झूठाऊ, हमरे चोरी चोरी 50,000 रुपया बूढ़ा के लाइ के दिहा, तो के कहता कुछ नाहीं किहे है? को रे मोटकी, के तहिसे बताई दिहिस 50,000 रुपया दे है? हमें कुछ नाहीं दे है, 500 रुपया नाहीं दे है अपने माई का। के कहत रहा 50,000 रुपया दे है? रह जाओ छिन्नी गाड़ू, तू ये सा ना मानब। अरे राम हो, अरे बापा रे, ई का करत है रे मटकी? सही सही बताइ दिया, नाई लाई चलत है वही गड़ाई हम तुमका आज फेंकब। अरे मरी मैया रे, अरे मटकी उतार दे, उतार दे मटकी। सही सही बताइ दिया अपने मुँहे, केतना रुपया देहे है, नहीं तब्बे फेंकब तुमका। अरे मटकी फेंकू ना, 10,000 खाली देहे है। 10,000 खाली देहे है, रहि जा तुहे पटक दी तबे ठीक है। अरे नहीं मटकी, अरे नहीं मटकी, पटके ना, नहीं हड्डी वड्डी हमार टूट जाए। कल्ले में बताइ दिया केतना देहे है। अरे मटकी कुछ ना है, बस खाली 25,000 देहे है, वसे ज्यादा एक चवन्नी ना देहे। रहि जा, जबले पटकब ना तबले तू सही सही बताउबा ना, रहि जा तुहका पटकिन। ए! अरे मटकी, अरे मटकी, अरे मटकी बहाव ना रे, अरे मटकी बतावत हई। अरे रामू, अरे मटकी 50,000 देहे हई, 50,000। लिया हैया काटू जा, और देबा 50,000 रुपया? अरे मोरी मैया हो, मार डराइस मटकी, तोर डराइस करिहैया। अबहीं करिहैया टूटी बा, अब्बे तोहर हथवा गोड़वा टूटे। ई तो जाए के 50,000 रुपया जवन देहे है, बूढ़ा से मांग के लइके आवा, हमें दिया। अरे मोरी मैया हो। हम जात हई, जल्दी से रुपया मांग के लइके आवा। हैया काटू, अपने बाल बच्चन के बारे में नाय सोचत है, भाई के बियाह करावे चलाए हैं। अरे भैया, जाई मांग के लाए के दे दी अपने माई से पैसवा, नाय मटकी हमका मार डराए। अब तो भैया हम जौन हमार मेहरारू कहे उहे वतना करब। काहे से भैया, महतारी हमार बहुत रहे, 10 साल रहे हमरे साथे, मुला मेहरारू त पूरी जिंदगी रहे ना। अब मेहरारू वाली करब भाई, नाय बहुत मारे हमार मेहरारुआ। बतावा ले, बेटवा के परीक्षा कपारे पाए गबा, बड़का बेटवा 50,000 देहे रहा, उहो मांग लिहिस, अब हम काव करी? चला देखा जाए, जवन होए त कुछ ना कुछ उपाय होबे करे। हेलो, हाँ माई। अरे नाई माई, हम एकदम बहुत सुकून में हई। हाँ, हाँ। अरे मैं हम जेतना कही थी वतना करा थे। हमरे बिना पूछे कुछ कह दिया तो उनका गोड़ तोड़ी दी। हाँ, हाँ माई, सब बढ़िया बा। अरे बाप रे, ई कुकुरिया त अगवै बैठी बा, अब हम काव करी? अरे हो देखा, ये तो लौटी जाता है काहे का? अरे हे कलुआ बप्पा, काहे लौटी जाता है हो? का वाल है यहाँ झोरवा में मार लुकुआवत है? कुछु ना होई, कुछु, कुछु ना होई। अरे मोरी मैया रे, रुपया। हे लावा हमें दिया था ये रुपया बा। कल्ले में रुपया दे दे हमका, का करे छोड़ लिहू? अरे 1 लाख बाटे, हमार एक ठो दोस्त रहा, वही से उधार लेहे रहन, वही लेके जात है दिए। उधार लेहे रहे? केथु ताई तू कर्जा लेहे रहे? न घर दुआर बनवाए है, न तोहार नौकरी बिजनेस कहूँ लाग बा। केथु ताई तू उधार लेहे रहे रुपया? अरे, उ बहुत दिन पहिले लेहे रहन है, ले जाए लौटावे के बाबा का। ए, हमसे ज्यादा सयान पट्टी ना देखाए। ए, हमसे ज्यादा सयान पट्टी ना देखाए, का बताई दिया थे। हम जानत है तू बूढ़ा के ले जाता है दिए। अरे नाही विश्वास मान, हम जात ही कर्जा दिए। जब तुहका झूठे बोले के बा तो हम तुहे पैसा ना दियब। बोला झूठ तू। कि तो बताई दिया सीधे सीधे, ले जात रहे बूढ़ा के दिए कि ना ले जात रहे? हाँ महाराज, जात रहन लेके, ले जात रहन माई के दिए। अब का करू बतावा? उछिन्नी गाड़ो तुहे भगवती माई लूट के लइके जाए। अपने बारे में नाय कुछ सोचत है, अपने लड़का बच्चा के बारे में नाय सोचत है। चला यहाँ माई का दिए रुपया। अरे भाई के बियाह परा बा, ना दिए पैसवा तो माई हमार बियाहवा कैसे करे हमरे भाईवा? जहाँ से मन कहे हुआँ से करे, हम ठेका नाय लिहे है। हाँ, हमरे लड़का बच्चा नाय है, हमरे नाय खर्चा बा। अरे बापा रे बापा, ये ना कई तेवर देख। लइ जात है हम रुपया धई दियब, देखी कैसे अपने माई दियब। हरामजादा, पैसा अगर हियाँ से लइके गयू, तो मार तो मार तहार चमड़ी उधियर दिया। अच्छा, हमार चमड़ी तू उधियर दिया बा? हम तुहिन का धुआई दी पहिले। अरे मारी माई रे, अरे बापा रे, अरे छोड़ दे रे, छोड़ दे, अरे राम रे। माई पैसा दिया बाप ने, भाई के बियाह कराऊ बा। अरे बाप हो बाप, अरे मैया रे मैया, ई देखा मेहरी का सास। बोला उछिन्नी गाड़ू, पैसा देबा बूढ़ा का, पैसा देबा? अरे नाही, अरे नाही, ना दिया भाई, अरे एक्को चवन्नी ना दिया, उतर जा, अब ना मार। का रे, ई बताओ, त हमरे सामने हमरे बेटवा के ऊपर हाथ उठावत है? अबहीं त हथवा उठाए है ई बूढ़ा, अगर ये पैसा दिहिन त इनके हथवा गोड़वा तोड़ दियब। अरे माई, हमका माफ कर, हम एको पैसा ना दे पाउब तहिका। आखिर हमरो चार ठो बाल बच्चा यहाँ, हमरो मेहरारू बा, हम कुल पैसवा दे दियब भाई के बियाहे में, तो हम आपन खर्चा कैसे देखब? अरे मोरी मैया हो, चला भैया, कौनो बात ही नाई ना, जा आपन परिवार जियावा। अब छोटका तो साफा इनकार कइ दिस, वही बड़कन का आशा बाय। अरे हे माई, बड़के के कौनो आशा ना किहे। काहे भैया, तू तो कहत रहे कि हम कुल खर्चवा देख लेब अपने छोटके भैया के बियाहे के। अरे माई, जब कहत रहन तब कहत रहन, मुला हमरे लगे एक चवन्नी नाई ना, हम तुअर कौनो मदद ना कइ पाउब। आखिर हमरो तो चार ठो बाल बच्चा यहाँ है, हमरो तो परिवार बा। अब आपन हम परिवार देखी कि ये भाई के बियाह देखी? वाह भैया वाह वाह, आशा धराए धराए तब के सब जने निपट लिया था। बहुत अच्छा, जा भैया जा जा, आपन आपन परिवार थाम हा, कौनो जरूरत ही नाई ना हमरे सबका देखे तोहरे सबका। अब माई जौने तय समझ। देखियो बहिनी, छोटकाऊ इनकार कइ दिस, बड़काऊ इनकार कइ दिस। अब तो हमहिन का कुछ व्यवस्था करे के पड़ी। हेलो, हाँ माई, का हाल चाल बा? हाल चाल कुल बढ़िया बा बहिनी। हम ई कहेन है ना कि जवन 1 लाख रुपया तुहसे कहे रहन है, ओका रहे दिहु दिए का। काहे का रे माई? अरे बहिनी, अब का बताई, तोहार दोनों भाई 5-5 लाख रुपया दिए कहे रहे हैं। मोला बहिनी, पता नाई का भवा, यस मन बदलि गवा वनहन के कि 50,000 एक मिला देहे रहा, उहो लइ लिहिस। मने दुनो भैया पैसा न दइहैं छोटके भाई के बियाहे में? नाही बहिनी, कुछ न दइहैं दुनो जने, साफा इनकार कइ देहे हैं। तब रे माई, तब कैसे त बियाहवा करबे? अब ए बहिनी, ये सब जने तो एकदम किनारे होइ गए और बियाह हम ठान देहे हई, कुछ ना कुछ तो करइन के परे हमका। हाँ माई, लेकिन का करबे? अरे बहिनी, वह हाईवे वाली जमीन जवन बा 1 बीघा, वह हम बेच दिया थई और बेच के बियाह करब खूब धूमधाम से अपने बेटवा का। अरे मोरी मैया रे! तोहरे चार ठो बाल बच्चा है बहिनी, तू अपन खर्चा देखा। ठीक बा माई, सही करत है, ऐसे ही तो हम चाहते ही रहन है। बेच के करो, जमीन बेच के बियाह करो, जब केहू ना देइहैं खर्चा तो का करबू? अरे मोरी मैया रे, ई तो गजब कहि दीस बुढ़िया। अरे ए छोटकी, छोटकी रे, अरे कहाँ है रे? चला, बहुत चालाकी लगाए हैं ये सब जने, लगावे चालाकी। अरे ए छोटकी, छोटकी रे, अरे छोटकी जल्दी आ। का बा हो जीजी, का बा? अरे दखिनाही, बूढ़ा हाईवे वाली जमीनिया बेच दिया दिया है। ऊ काहे का जीजी? अरे वही जवन अपने सब बियाह में पैसा बनाए दिया था, वही के मारा। अरे मोरी मैया हो, ई तो बड़ा गड़बड़ होइगा जीजी। अरे बहिनी, चला बुढ़िया खाथे गोड़े गिरा जाए, नहीं तो काहे में न रह जावा जाए। अरे हाँ बड़की दीदी, 5-6 करोड़ का जमीन बा ऊ, अगर बेच दे बुढ़िया तब तो अपने सब रोड पर आइ जाए। चला बहिनी, चला, चला बुढ़िया गोड़े वोड़े गिरा जाए। चला बेचारू, कम से कम एतना तक ही परीक्षा के ताईं 1.5 लाख रुपया दइ देहे हैं। अब परीक्षा कराई दी, तब वही लागे खेते के लिखा पढ़ी होइ जाए, तब और पैसा देइहैं। अरे हे अम्मा, अरे अम्मा रुक जा हो अम्मा, अरे अम्मा तोरे गोड़े गिरी, हमका माफ कर दिया अम्मा। अरे बूढ़ा अम्मा माफ कर दिया हो, बहुत भारी गलती होइ गई हमसे। अरे हे झिनकू के बप्पा, अरे तू आवा हो। अरे ई का रे मोटकी, ई का करत है तो? अरे अम्मा माफ कर दिया, हमरे सबका चाहे जौन सजा दिए के होए दिया, लेकिन हाईवे वाली जमीनिया ना बेचा। नाही नाही, का करबू तू सब जनी जमीन लेके? जा बढ़िया सेंट वेंट लगाए के बैठा घर में। जब तू सब जनी अपने अपने मनसेधू पैसा ना दिए देबू बेटवा के बियाह करे ताईं, त का करब? हम तो कुछ कहूँ न कहूँ से करबै करब। अरे नाही अम्मा, गलती होइ गई, हमरे सबसे माफ कर दिया, हमरे सब कुली खर्चा दिया माई बियाहे के। नाही नाही, रहे दिया, तू सब आपन आपन लड़का बच्चा देखा, तोरे सबका खर्चा ज्यादा बा, जा आपन आपन खर्चा देखा, हम कइ लेब अपने बेटवा के बियाह। अरे नाही अम्मा, अरे नाही अम्मा, हाथ जोड़त हई अम्मा, हमरे सबसे गलती होइ गई। हाँ माई, हमरे सब पगलाए गए रहन, जौन मेहरारू कहे में लाग गयन है। अरे अम्मा, हाथ जोड़त हई अम्मा, हाईवे वाली जमीन न बेचा अम्मा। हे अम्मा, केहू ना करे तो हम अकेले छोटकनू के बियाह करब एकदम धूमधाम से। लेकिन अम्मा, हाईवे वाली जमीनिया न बेचा अम्मा। देखियो बहिनी, अकिल ठिकाने लाग गए सब जने के।